थोरे खुशी मनहगे बतुआई लियो, अब्बे पाकि जाई। हे रानी विक्टोरिया, तनी भर चाय धई देती तो। काहे जलन देवावत हो झिनकू के बप्पा, हमार तबीयत नाई ठीक है। सर में मेरे दर्द है, दबा दीजिए, खुद ही जाके चाय तुम बना लीजिए। थोड़ी चाय हमको भी पिला दीजिए, सर में है दर्द तो दबा दीजिए। साला तुमसे शादी का होई गवा, हमार जिंदगी बर्बाद है। दिन भर मुँह फुलाए बैठी रहत ही गप्पू यस। काहे दिन भर खिसियान रहत ही? बताओ कौनी चीज से खिसियान रहत ही? नास कटाऊ तुम्हें भगवती धइले, सुन लियो, सास के शासन से मर्द के भाषण से खिसियान नहीं थे। अब ई बताओ तोहार माई कहाँ गई? थोड़ा हाथ पैर ओनहु तो चलाए लिए चाही, खाली मुँहे चलाए पावत ही। वही तो ऊपर गई ही। ई बुढ़िया छते पर जा